अरे बाप रे बाप, ई पड़ोसन कइसन एतना टाइल्स गिरवाए हइन? भतार की गाड़ी हमार 400-500 रुपये लइले देइन न पाए, आपन कुल काम करवाइ लेत आटइ है। अउर पूरे गाँव में अइसन कउनो मनई न होही जेकरे हियाँ इनकर कर्जा न होए 10-20 हजार, अउर काम इनकर रुकइ न पावइ। हाँ, त चर चर, अरे राम रे राम, उजरकी ग्रेनाइट लगवावता, केतनी महँगी होए, सोच। देखी फार फूर के। अरे, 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 कइसन दीदी? कउ चारत हउ? हम कहा आए भइया, इहे टाइल्स लइ जा लगावे। कइसन तू फारत फूरत हउ? अरे बहिनी, त ढक्कनवा सहित का लगाई देही क्या? फारिन के न लगाई ही? चाहे जइसे लगाए त तू चीख न बुका। इतनी महँगी महँगी टाइल्स लगावे का जरूरत रही? फूल चाप लिया के लगाई देहे होतू। का करे, तू कमाई देत हउ का हमें? एक्कई रूमवा में लगवाबू न अपने वाले में? का करे, एक्के में लगवाए, करिएवा त यहाँ ओसारा में लगवाए दे है ई। हमरे रूम में बटवाई क्या रहा, दुई रूम खाली बा, ओन्नम लगवाए दे भाई, के एक्के में का करे लगवाइब? झूठा ही टाइल्स माइल्स लगवावे लागू, घोरैया कराई देहे होतू, मूस फूस ओढ़त रहा, अउ बिल सिल मुनवाई घोरैया कराई दे तू, पक्का हो जाते, इतना खर्चा करे का जरूरत रहा? गोड़ पिरात का तोहार, हम लगवावत हई ते। हमार का करे गोड़ पिरात, जौन पैसवा ले हऊ, सब आई आई तनवा मारत है, तब त माई बिटिया घरे में घुसुर जाबू। देबू का बोलत हऊ, इतना देई के रहत ना तब बोलतू। तोहार सबके नहीं है, आदत खराब बाटे, केतना कर्जा से भांठी रहबू, तोहार सबके एक मुर्गा खाब न बंद होए, दूसरा कौनो काम कराउब। हाँ, चला काहे ने खाए, तुम्हें कमाई देत हऊ का, जौन तो उनका जे कहत है, ना पेट के पानी पचात है, तो उनका दई देबू कमाई के, जौन बोलत हऊ। हाँ। ता लेहे होइत कहू। चला, अबई काले वकील आके दुआरे बैठा रहन, त कहू अपने बेटीवा से, "कह दे नाई बाइन, कह दे नाई बाइन।" अतना बनाए है, तब आके बैठा रहे। बनाए का है? हाँ। सबके आँख मारी मारी बनाए हैं भतार गाड़ऊ। तो का काम रहा का? ऊ है टकटोरई। टकटोरई ना, यह देखा हमार फरसा तोहरे हियाँ आइब, हमार दई दे। तो हमार बुढ़िया लाई के आई बा, हाय रानी, उही जातन मांगे। अब बुढ़िया तू बाटी है, उका दन से हमार फरसा लइके आवत दा। वो बुढ़िया तो मरत रहत है, जात है, सबके ओरी से उठाए उठाए लेहे आवत है। हाँ, तो आटे बाटे जेकरे न उहे न आए मांगे जाचे। जा लइके आवा, हमें बहस करे ना आवतई। तो हम लोग ना आवत बहस करे, ओकर नूछा नाछा जेन गर्दा लागत चटवा बउ करब। कैसे बोला तहिन राँड़ के बिटिया ए ते औरई। आपन फरसा फरसा मांग लेत है, जौनी इनकर काम है रुकी जा है। हाँ, ओइसे हमरे फरसवा लेहेत कमवा न रुकी जाए, कतौ न कतौ से त मांगिन जाँच ले, लेकिन रगड़ करब त बनत है। चलत है अपने अम्मा से कहबै टाइल्स लगवाई ले, भल भैंस पैसा न होए, चैन फैन बेच के कह देब लगवाई ले। अब पड़ोसी घरे में टाइल्स लागत है त हम न लगवाउब का? हमहू लगवाई लेबै कि एनसी बढ़िया न लिया कजरिया के एकदम इंटरनेटी वाला त कहीं। ए भतार गाड़ा में फरसवा देबू कि राँड़ होई गऊ। जाए के लाई ला वही बरंदा में होए, नौकर ना आई है तोहार। हाँ, आओ यहाँ दइया तोहार खूब दिवाली जगाई देबै राँड़ऊ। ए अम्मा के ना अटबै नहीं करत। कहो बूढ़ा, यहाँ चाय पियत हऊ तू, आई रहन मोटका फरसा आने के था, बिन उनकर फरसवा लाई लेत हो। तो का बिना लिहे दिहे चलत का रान परोसे में? तोहरे घर तो सोलगई दे हाथ है। बिना लिहे दिहे ना चलत। नहीं चलत, लोहा रखे हावे, का झउआ काजरी का का बनवाए ना सकतू का फरसा कुदार? अरे ते तने मौका थोड़ा बन जाए, अब काम लाग बाटे तब ले आए मांग के तब काम होत बा। और रगड़ के नाते आइन है चट्टी बात का इन पकड़ पकड़ खाई के गरियावत है ने। सोचत है ना अम्मा कि हम लई लेबे त इनका कमवे रुकि जाए, लेकिन ऐसा होई न पाए। जानिन कि नहीं, 10-10 ठे फरसा के रखा बा, तोहरे तो सोलगा रहा था, तब जा तू लई ले तू। हमरे सोलगा नाई रहे, त हम कहा ले लेत ही, काम हो जाए, तब आगे पीछे बनत रहे। अरे, आजकल जांगर नाई बा है कि जाई ना हरा बनवाई लिए फरसा कुदर। बस दूसरे के लेवे बिदा उछड़े रही और सब यहीं लेवे, में, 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 में कराई। तो वो सभी तो आवत हिन, ले जात हिन। ले जात हिन तो सभी नाई समझते हिन। तू बड़ा समझा, तू कुछ भी बनाबू, कहबू चंपक पतोहिया के दई दे राची, दई देत हने तोहे चाटे बिदा, जा तू चाय सुरकत हुए का गगरी। यहाँ से रे पीही, वहाँ पीही, वहाँ पीही, सबेर उठही, निकल लइही। का जानी कहाँ, कहाँ पैसा पाए हैं इनने। बर्तनवा चट्टी धोई ने, उ तू न का करत हऊ, बैठे बैठे मेहर ओहर देखत हई। आ जानत हऊ मनई है ना, कुल सामान वामान रखा बा है। तब जात हई हम बर्तनवा धोई ने आऊ ना। हाँ, धोई ने आवा चाहिए ना, पियत है क्या? दूधे वाली पाए है, उ अटकत ने। जरता का जरते, जिभिये जर दे का? हे अम्मा। का भा दुलहिन? तोहे पता बा, सड़म्फा टाइल्स लगवावत हइन घरे में। तो का भा लगवावत हइन त? अरे का भा का, अपने ही एतना मुँह सोड़े बा, चालिन आवता, बखारी में कुल ओलिया ओलिया छेद कइ देहे, अब नीचे कुल छीटता, एक्कौ बोरा धाने चौरे क अइसन नाहीं रहत जे मूस न काटे रहे, ओढ़े रहे। अम्मा सोचत ही है, ओ सब लगवाइ सकत हैं, त हम सबे का उनसे कमजोर ही क्या? कहाँ दुलहिन अपने पैसवा बे, तू तो दूसरे के देख के लीलार मारत हू, झूठ है। अरे झूठै क्या, बावन जगह कर्जा लेहे बाटै उ, तबो केहू कर्जा नाहीं देत आटै, तबो उ आपन काम कराए जाता। त का हमार सबके इतना दिन खराब बा कि केहू 10-20 हजार न दे? काहे न दे, लेकिन उन्हन के जानत हू, लाज शरम लागत है। चार जने दुआरे रोज तगादा करे दौड़ा आवत है, वैसे हमरे दुआरे चाहत हू आवे क्या? नाही अम्मा, पापा इतना कमाते ही हैं, हमरे सइयो कमाते हैं, छोटका से बतियाई ले अपन। ए अम्मा, पापा ओपा न देही, अगर बेटवा तोहर बड़का न दे न, त हम सब अपन गहना गुरिये दे देबै। लेकिन टाइल्सिये जरूरी लगवाइल, गहना गुरिये त बनत रहे। हाँ, तब का? हाँ। न होए हमार तीन तल्ला झुमकवा बेच दे। नाही अम्मा, तीन तल्ला हवा अबे जिन बेचा 10-20 हजार भी ना, वही अपन छगलवा बेच दे। हाँ, वैसे भी पुराने जमाना के पहिरे तब इतना मोट मोट लदा रहत के पहिने। छोटकी से जा पूछा, अगर ओकर लगे पैसा होई त लई ले। अरे छोटकी के करधनिया बाटे, जौन पुराने जमाना के बेल्ट वाला लगावे ना, केहू लगउबो नाहीं करत, उहे बेचवाई देई। हाँ, तब का। जा अम्मा, जा अम्मा, तब तू बतियाई ले, ओकरे बाद हम जाई फोने पे कहि देई टाइल्स वाले के, झटस भैया घिराइ दे हमरे घरे। ऑनलाइन से मंगाई ले। ऑनलाइन से टाइल्स थोड़ा मंगउबै, दुकनिया फोन कइ देत ही ने। अच्छा, ठीक बा। हाँ, जा तू छोटकी से कहा। अरे वाह, अब त हमरो घरे टाइल्स लागे। दिन भर पोछा मार मार चमकाए रहबै। जब सड़म्फा अइहीं 1 लीटर तेल गिराइ देब मीठा, वही छटक छटक गिरिहीं, उठिहीं फिर गिरिहीं, उठिहीं फिर गिरिहीं, मजा आइ जाए। एका सोचेन यही लगवाइ सकत हिन, अब देखिहीं हम कैसे लगवाइत है। अम्मा गई हन, पैसा के जुगाड़ त करबै करिहीं। चली फटस तैयारी करी, मिस्त्री हेरी। खाना पीना बन गवा बाटे, इतना मरचा फरा, हम कहे तोड़ ताड़ के छिनाई कुछ साफ सूफ कइ देई। एके तोड़ देइत ना त सड़त नाई जल्दी। हे दुलहिन। का? एक बात कहत है तोहसे, रिसियाऊ जिन। कहा। हम का कहते, अपन पुरानी करधनिये दे दे, ओका बेच के हम टाइल्स लगवा ले रूमवा में। का कहू? तब का देखत है उनके लग पड़ोसी के बड़की पतोह कहत है, तोहूँ द कुछ पैसा। अरे राम रे, पैसा ना आग दे देबे, हमरे माई के उहे निशानी हउवै है। त माई के निशानी हो, जौन हम चढ़ा रहे बेल्टवा वाला, उ दे तू ना। अरे, काहे के हम देई आपन, उही जा मोटकी के देई आपन। और देख ला अम्मा, एक बात तोहे बता देत हई, दूसरे देख के अपन कपार मत फोड़ा करा। और उनके घर में लग जाता है, तो अपने घर में ना लाग जाइए, कुल मुँह सोड़ता है रोज। ओन जौन करी तू कइ लेबू का? हाँ, तो करब था यही। इतना निर्लज जहाइन है, रोज कर्जदार उनके दुआरे पहुंचा रहत है, घुसुर जाई घरे में, लड़किन से कहीं कहते नाई है, ऐसे तोहू करवावा चाहत हऊ। चाहे कुछ भी हो, हम कर्जा ना काढ़ब। तू अपन गहना दो, वो अपन देता ही दू चार ठे, बेच के हम बनवाउब। हम अपन गहना ना देब, बनवावा चाहे जिन बनवावा। तब पैसा दे। पैसा कहाँ से देई? तो अपन हिस्सा ना देबू, रहबू ना का घर में तू? हाँ, हमरे हिस्सा में रहा लगवावे तू। आऊ बड़ी, जब हमरे होए, हमरे जब जुड़े बटुरे तब लगवाई, जा। तो हम तो लगवाउब, तो लगवाउब, ओकरे रूम में लगाउब, अपनो रूम में लगाउब, और जब गाँव में कर्जा काढ़ लेबै। हाँ, जा काढ़ा, उही अपन भरू। मोटकी के लेके जौन उछड़ी हऊ है ना, भरत जाए आपन आपन। काहे के तू नहीं सकुरा लेबू का? हाँ, तो हमार हिस्सा पूरा रहा है, तो तूने मत लगवावा, हम अपन लगाई लेबै। जब हमरे जुरे बटुरे ते, हमार भतार कमाए के दे। दुनिया देश के अच्छा हो जात ही, नाय सोचतीन कि हमरा नीक हो जाए। इनका जर जात है, पाथर पानी पड़ जात है। हाँ, वही मोटकी के लाइक उछड़ा था, वही एकदम पे ना, जब अलगाई दे ना, तब रहू अकेलाई। जानू? वो तो कुछ कराऊ भी ना सोचत है, तू तो जौन होत रहे, वो रोक देबू। अरे राम रे, करे भी सोचत है, का करे भी सोचत है, इन्हें कमाए कराए। हाँ, उ तो देत आपन गहना, तुहू दे। हाँ, तो उनके देत है, दूसरे देख के कपार फाड़त है ना, अपन जा करत जा। नहीं थे मंगलसूत्र वही दे दे। अरे राम रे, लाज तोरे लागत बाटे कि ना मंगलसूत्र बेचवावत हऊ? भतारे के हमें निशानी है हउए। न देबू एकरे माने? न देबै। कमाई कमाई बेटवा देत तू अपने में लगाई लेबू, ओन कमाई ही भैया और अपन ले लेही, हमरा कुछ रहा तो शौक सिंगार भी तो ना। जात है, वो अपन संती गहना देता, तोहर संती 10-20 हजार काढ़ लेत है गाँव में से, अपन भरू। कैसे काढ़ लेत है, एक्कौ न भरब। अब चलते नदी गाड़ू फोन लगाए के कह देबै ना, पैसा कौड़ी जौन माई भेज देत हन, भेजी त हमका लड़वाई थे कूचब। आइन है बड़ी, जैसन घर दुआर बाटे मार रहा है दोइसाई। लीप पोत के बड़े चिक्कन करे रहे, हाथी भई हैं, लीप पोत ना पइहीं। टाइल्स लगवावे चली हैं। ए दुलहिन। का अम्मा? यहाँ आओ। इतना रिस लाग बा, का करी? का भा? कहत है हम ना देब आपन गहना। अच्छा, तब अम्मा नहीं आए, मतलब टाइल्स? कहे के नहीं आए, आए त आए, हमार ले ले बेच दे। हाँ अम्मा, उहइ त कहे। हाँ। जा, मतलब बेच के दुकानदारी के पैसवा दइ दहू। तब का दे अब कह दू, उन्हें 18 पेटी बतियान रहे मिस्त्री, कहे 18 पेटी लागे। ये न देही त इनके रूम में ना बैठा जाए। अच्छा, इनके में ना बैठे हो? नाही, कहत हमरे जब होए जुहाए, हमार भतार कमाए त हम बैठा लेबै। तो तीनों में बैठवावत रहे 6 तिरिक 18, तब एक काम करू, बरहई पेटी लियाऊ। नहीं, एकर काम छोड़ दे, जब एकर होए त अपन बैठाए। हाँ। अपने वाले में बैठवाए ला, हमरे वाले में और अंगना में बैठवाए दे। हे अम्मा, जब हम सब बैठवाए लेबै, चिकने डोले लागब ना, तब ए खुदइ ललचिहीं बैठवाई। जब रोज मुँह से ओढ़े, जब रोज खट खट ईंटे ठोकिहीं वही में ना, तब मालूम पड़े। हाँ। तब देखा भाई वापस रुपये मंगवाए के बनवावत तो कह दें जाए गोबर ले ले, हाँ गइया हगत तसला ले ले, गाड़ी के लगे खड़ी नहीं, 25 गिरे अपन रोप के जाए लीपे। आए उ लीप ले, दलद्रे के बिटिये हवे, जनतू ना, रोज लीपे बाटे नैहरे में, त इहू करे त का फर्क पड़े? हाँ, तब का ना। जाए दे, हम अपन तीन तल्ला हवा झुमकवा धरे हई, एक खे ताकिल पहिने हई, ओका कौने दिन रात काम आए? अरे, तीन तल्ला हवा, तीन तल्ला हवा करे हऊ, का करबू ओका बेच के? कथी पहलवा बेच दे। नहीं त लच्छवे बेच दे गड़रिया, ओइसे के पहिरे था? हाँ, तोहार त कुल के पहिरे था, दई दम्मा हमई कुल तब तू। तब रह दे, बेचे के का, गउँवा में से जाई 10-20 हजार काढ़ ले। नाही, गउँवा में सबई का करे काढ़ लेबू? जा उहे पहलवा बेच दे। गहनवा परा रहे, तोहरे लड़कियन के बियाहे में काम दे। समझतू नाही, पुराने जमाना के गहना बहुत महंग बिचात है। जा देखा कतौ पावत ले ले। उनकर बेटवा फलाने के कालई आए है कमाए के, 10-20 हजार दे दे। हाँ, त जा मांग ला मतम। कह दू दे देब 10 दिन में। हाँ, महीना भर झुलाओ, का फर्क पड़त है? हाँ, और का। ऐसे त सड़मफो करत है, 10 जगह त ऋण कर्जा काढ़ ले, अपन काम करे, सब आई दुआर काढ़त रहइ। और दुआर अइहीं जब काढ़े, हमसे लुक जाबइ, का देख पइहीं का, कह देब जा बिहान आया। चला अच्छा बा, हाई टाइल्स लग गवा कुली घरे में। अब खाली यही झाड़ू पोछा बिदा बहाई है। सोचत है 10-20 रुपये के समोसा मंगाई ले, पड़ोसो के दुई ठे लड़की बोलाए के साफ करवा दे, उही के लालच में साफ कर दे ही। वही सब कुल मिल ललचहिए है इन्हा। हमरे सासू के एक बेटवा बा, वो हमार आदमी कुल तू है ले। सोचत है ना पेंट करवाई दे, और सुंदर लागे लागे, और चौचक। फोन करी त नंबर वही नाहीं मिलता है। आह बा है, घंटी जाता है जब उठावे तब न नदी गाड़ू। आजकल सब बिजी बा है, दीपावली चलता है ने। कट गया बा साला। उठौता ना गोसैया गाड़ा। हेलो, हाँ भैया, वो कहत रहे खाली है या? काम ज्यादा नाई बा है, बस पेंट मारे के बा है दुई घरे में। ठीक बा है, चला आवे। आवे ही, पैसा वैसा के बात कर लेबै ने। ठीक बा। काम करे नाई नदी गाड़ू, तब से पैसा बिदा कहतन केतना देबू? ऐ जेतना सबसे लेत हई उतना देबे। अरे बाप रे बाप, काऊ आई बा है, देखत आई टाइल्स उतरत है, कैसे मोटकी के लगे इतना पैसा आ गया? हाँ, तब कहने हमार दांजा रेसी करत है ने, कहने हमार दांजा रेसी लागत लगवाए। हमारा सुंदर ओकर बा है क्या टाइल्सिया? ओ आ रहे फार फार देखत रही, हम चलत है फार फार देख लेबै, का हम कम है क्या? जा थुके रह मुँह चली जाबै चाटे। बप्पा रे बप्पा, सड़म्फवा पेंट करावत का? अबे चारौ दिन नाई भवा टाइल्स लगवाए स, दाजी के दाजा में हमहू लगवाए लेहे। भल भई सास हमार पायल बेच देहे सका, लगवाए त लेहे, चिक्कन होई गे। इ त पेंटव करावै लाग हो, देखा हो, इतना चिक्कन बा, चाहे इही मसाला पीस ले। बप्पा रे बप्पा, काव लगवाए बा, कुल पुट्टी मरवाए बा का? कैसन हो, चार के खाबू का? रगड़ाता हूँ है, तो फिर चली आऊ। आई नाई सकित का? आए ह देखै ताकै कैसे करावत हऊ। उ हमहू गिरवाई देहे है पेंटवा ना, त भैया लोग से बतियाई आए रहे कि यही खाली आई जाए तो हमरे हियाँ मार दिहे। अबे खाली ना आई है नो सभे। कैसे खाली ना आई है न? हम आपन मनई ना देबे, तू जा आपन हेर ला, हम फोन कइके बोलाए है, जानू कि नहीं? 100 रुपये ज्यादा देब, मनई तोहर कूद के हमरे ओरी चलाई ही। अब हाँ, बड़ी आई है मनई मनई करे। और का, उबई जात है तोहरे, ये कुल तावत है, दादा ऐसे करे, तो हाँ टाइल्स गिरवाई लू, हमरे के नहीं ना पाऊबू कतौ, ई जाने रहू, याद रखू। तोहसी नगदई गिरवाए है, समझू कि नाई? उ तो देखब, लोकल पोकल गिरवाए होबू, जैसे हमई के आता हूँ। कौनो चीज तोहई सबके कटोरी बर्तन में दई दिया, खाई लेबू, कटोरी उटोरी लौटौतू नाई। अच्छा, ई तोहार नाई है, हाँ भाई, हम सेटई खरीदे चार ठे। अच्छा, अब तोहार होई गवा। नहीं, एक जैसा लाई लेबू तो हूँ। काले काल देखू ना, हमरे घरे में पुट्टी पेंट होई जाए तो कहू हटा। बाप रे बाप रे, हमारे तो लगता ही बहाई होई जाए पुट्टी पेंट। हमसे भी अच्छा न करवाई ले मोटकी, उतना औकात चाहे। बतावल, ओकरे हियाँ टाइल्सौ लगी गवा, पेंटौ करावे चालू कई देहे बा। इतना चिक्कन पेंट करत आटे कि टोवई में लगत ही बा कि हाँ, जैसे कौनो होटल ओटल। आ हम छिनारी के टाइल्स गिरवाई दे हई, मनइये नाई मिलत हन, का फटाफट लगवाई देई। पूरा घर खाली कई नाई है, कुल पसारा होई गवा बा। सोचत ही, ही लागे घर खाली करेन हई, टाइल्सिया लगवाए के बाद पेंटौ कराई देई, कुल देवाल खाली भवा बा। पूछी छोटका पैसा देइही कि नाई, देइही त हइये। भल भइन से टाइल्स नाई लगवाइन, पेंटवा त करउबई करिही, पड़ी पपड़ी छोड़े बा। छोटका, ए छोटका। का भवा दीदी? हे छोटकी, कहत ही ने, तोरे घरा में, हमरे घरा में, अम्मा वाले रूमवा में पूरा पेंट खराब होई गई बा, पपड़ी छोड़ता। सोचत ही ओका ना मस्त से नया पेंट कराई दी। अबे नंदिया के बियाहवा में तो पेंट भवा रहा ने। आ नंदिया के बियाहवा में भरा 2 साल होई गए, देखा तो कुल नोना छोड़ दे बा। अरे तो नोना छोड़ दे बा, रखे हो पैसवा। त थोड़ के तू दे, थोड़ के हम देई। कहाँ से हम देई, पहले ई बतावा। हे बेची दे ना। लाज शरम लागत कि नाय तो है? सुहाग के निशानी है, वो बेच दे, हे बेच दे तू कहना अपन। हम तो बेचिन देबई। त तू अपने में ना कराबू ना? हाँ, ना कराउब हम अपने में। हाँ, ठीक बा, जिन करावा। देख लियो, हमरे सबके में टाइल्स लग जाता, पेंटौ होइ जाए, सुंदर लागे लागे, त तोहार वहीं लागे गन्ना उराए, जानू? हाँ, लगाई दे हमार गन्ना उराए। यही लागे हो त कराई ले, धाई धाई एक बिना मनई ने आई चोक चोक कराई। अरे त हम कराउब ने, हम कराउब त उबई करी मनइयन। आय देवर से नहीं कहा 10,000 भेज दे, मिलाए कराई लेबई। देवर कहाँ से देही? देवर कमाए कमाए तो बुढ़िया कुल देत हन है कि हमई देत हन कि अपने लगवा रखे हन। अच्छा ठीक बा, जा काँव काँव जिन करा, रहई दे। काँव काँव जिन करा। और रोटी नाई पोए है, पोए दू जाते घासे। रोटी नाई पोइन। हे अम्मा, अम्मा से कही, अम्मा त एक दइया मान जइही। रुका, हमहीं चलत ही अम्मा के लगे, बहकाई देबई फटाफट, अम्मा त लगवाइन लेइही। झट्ट से पेंटरौ कह देबई, "हे भाई, यहीं होए के बाद तू हमरे हिये चला आया, हेरहू के न पड़े।" चलत ही अम्मा से कहब न बोलाई के, "ए अम्मा, अम्मा, अरे घास फास छोड़ा, इहाँ आवा।" कह दे अम्मा से फट से। का भा? हे अम्मा, तोहे पता बा, टाइल्सिया वाला देखत हऊ, मार फट फट लगाई ना आवत अटई है, बड़ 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 करे बा। अम्मा, गई रहे सड़म्फवा खिए, देखे पेंट करावत घरा। त का भा पेंट करावत? अब तोहर का विचार बाटई? हे अम्मा, देखा, अब हम सबे टाइल्स लगवउतई है, पूरा बक्सा, सामान, गद्दा, रजाई कुल बहरियाए है, पूरा देवालउ खाली बा। त इही लागे हम सोचत हई अम्मा पेंटउ होइ जाए। अब देखा अम्मा, बाद में करउबू पेंट, फिर कुल सामान बहरे करा, भीतर करा, इही लागे होइ जात, हमरे सबके जीव छूटे ना। त का करी, अपन बेच देई कनवा में के? पहलवा बेच देई। हाँ, पहलवा ही बेची दे, नहीं ते काम करन ना, तू अपन तीन तल्ला के झुमकवा ही बेची दे, धाई धाई कनवा में, कनवा में करे हऊ। हाँ, उहे त भरे आँखी में धस्सा बा, वो तोहू सबे देख ले हऊ। हाँ। त का करी, अबे 20,000 लई आए, कर्जा काढ़ के जाए और काढ़ ले क्या 10,000? अच्छा, मैं तोहन बतावा, अब तोहरे नैहरे से केहू आइ जाए, चाहे हमरे नैहरे से केहू आइ जाए, अब घर दुआर एकदम टंच रहे, केतना अच्छा लागे। उ त बढ़िया लगबे करे, लेकिन काले से कर्जावा वाले आइ जाई दुआरे, तब का करबो? क्यों नहीं आए? सोच बड़ी रखो अम्मा, सोच बड़ी रखो। जब सोच बड़ी रखबू तब आई। अबे त हम सोचत हई धनतेरस में चार चक्का लई लेवा जाए, झुमकवा सरकावा लोन पे लई लेवा जाए चार चक्का। बाप रे, ई त बढ़िया आइडिया बताओ। ना? चार चक्का में घूमे के मन करत हमारा। फुल एसी कई देब अम्मा, तू आगे बैठू, मुँहा तोहरे एसी मारे, एकदम मजा आ जाए। लेकिन हमरे आगे डर लागत है। हाँ, त हम चलाउब ना, तब ना डर लागे। तो ठीक बा। हाँ। हाउ विनोद के बेटौना कल आए कमाई के, जाई क्या, 10,000 ओसे लहाई लेई? अरे, वो उनकर बेटउआ कमाई के, उनकर बेटउआ कमाई के, उ छोड़ा। अब एक जने से 20,000 ले हऊ ना, जाए दे, गहनवा बेची दे। अच्छा। हाँ, जा अम्मा बेच दे फट से, ओइसे दुकाने से कह दू पेंटवा वेंटवा कुल लदवाई लिया टेम्पू पे लाद के, 500 भाड़ा ले, भल भैंस ले। ठीक बा। हाँ। छोटका ना दिहिन? ओ का देही, ओ कहत हन हमरे रूमे में रहत करावे के। उनकर तो कुल के दइये जर जात है। तोहे पता बा, अम्मा सड़म्फा कहत रहन, हमारी की नाई न कराई पाबू। रॉयल लियाऊ पेंट, एकदम मार देब देवलिया, झन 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 झमझमाए। अरे, हम उनसे बढ़िया लियाऊ। हाँ, एकदम लग्जरी वाला लेके आऊ ना। Light colour. हाँ, बढ़िया क्रीम कलर। हाँ। हाँ, जा अम्मा। बढ़िया बा। वाह, अम्मा हमार केतनी अच्छी हैं, जौने चीज ये कह दे तुरंत ही मान जाथिन। अब लई ले जात है, यह दिवाली बाद पैसा होए, सबके धीरे धीरे लौटाए देब, घरा त हमार टेंट मंट होई जाए, जवन कुल गन्हाता देवाल में कुल नोना छोड़त आटे, सीलन बना का होए। बाप रे बाप, बोरा क बोरा पुट्टी गिरता है, बाल्टी बाल्टी कुल पेंट गिरता, केतना ल मंगाए बा है गड़ियम छोपे का अपने बौरान बा है। हाँ, तब का ना हमार दांज लगावत है न। हम जहाजे पे चढ़ब त एनु पुरौड़े पे चढ़ी ही। बढ़िया आइन है। काल हमार पेंटरवा पेंट कइके गवा, लागत उही त नाई बोलाए बा है। हमार पतोहिया गई बजारे, कब के अबे तक ले लौटी नाई। पता नाई का खरीदत बा इतनी बेर का। कैसन अम्मा बरबरात हू है? अरे बरबरात है, कौनी जुग के गई है, वही कहत रहे कि कब के गई बा, लौटी नाई। अच्छा, आवत त है, गिर जाई क्या? गाड़ी खरीद के देहे हऊ हमें बोलेरो। बोलेरो तहार बापै नाई देहे रहा, त हम कहाँ से देबै? मन करता है ना तो देई एक ठे बुढ़िए के। हे ये देखा अम्मा सड़िया। देखत त है, निक त बा। आ त हे कहाँ ऐसे, ऐसे, ऐसे करत है, फारी ना वो का? नाही, हम नाही फारत है, देखत है का सूता। हाँ अम्मा, देखा कितनी सुंदर बा है ना। सुंदर तो बाटे। पहन लेबे मोटकी जर जाए। मोटकी काहे के जर जाए? तू पहिरे, तोहे आई बा, खरीदे है, तो मोटकी काहे के जर जाए? हाँ, हाँ, काहे ना? तोहे बाहरे के मनई अच्छा लागत है, मोटकी काहे जर जाए? तोहू पहन लो निक नेवा, तू तो वैसे ही रे रहत हो, पुराना ही रोज। तो हम बुढ़ापा है, चाहे जवन रे रही, हमें कहाँ जाए के बा? कहाँ जाए? वो जना हम कतौ जाई था, निक निक पहिन लेवा करे सब जनी, सास पतोह जरा करे, सोला की जाए जर के। चला ठीक बा, पहिरा करब जरे। हाँ, तब कने कुल पावत हो, का करत हो अम्मा? अरे धरे है, और का करित? का करबू, मर जाबू तो लात थोड़ी न देबै हम, हमरे इतना जांगर नाई बा है, ओ जिन सोचे। अरे जिन सोचा तही जिन दिहू, धरा रहे तो हई पहिरू। देखा ही कलर का साया लइले है, बढ़िया सियाई लेत ही। सियाई ला मौसा के दिना पहिरू। हाँ, अम्मा, उ त बा है, रंगोली उंगोली लइले है, पड़ाका उड़ाका। देखा था, देखा टाइल्स वाइल्स लगवाए है, पुट्टी मरवाए, पेंट मरवाए। 200 रुपया दे दे तू सियावा भी दसवा। त जा दे दे, सियावे बदे तब दे दे पैसवा। हाँ, ठीक बा, आई अम्मा रची अपने नतिया के पड़ाका देवाए दुहू। चला, चलता ही बजारे देवाए देबे। अब सही बा है, बुढ़िया अच्छी होई गई लागता। हाँ, अम्मा देवाए दुहू। हाँ, देवाए देबे, साल भर के त्योहार हो, पड़ाका देवाए देब जा। हाँ, तब का ना, तू तो नहरो जाबे करबू त मिठाइयो लेहे आओ। चला ठीक बा, किलो मिठो लेता आओ। ठीक बा, लेहे आओ। बाप रे बाप, बतावा लगा, इतना निक सड़ियो लइ लेहेस, जवन कलर ले हइन, इनकरे ऊपर जम्बव करे। ई कुल कलर जे खूब गोर के मोट डाट हमरी के नाई रहत है, ओकरे ऊपर जमत है। चली अम्मा से कही, हमरा लगे त साड़ी नाई बा। हे अम्मा, दुइये दिन दीपावली रह गयो, अब साड़ी ओड़ी न लेबू? अरे दुलहिन, इतना देखत हऊ, कर्जे में खुदे डाल दहू, अबे सड़ियो बाकी रह गए क्या? अम्मा, खाली सड़िये भरताऊ, अब और कुछ न कहबई। अपने टाइल्स लगा, घरे में पेंट होई गए, अब कितना सुंदर लागत आटई। अब खाली अम्मा मस्त का साड़ी लेहे आऊ तू, अपुना के, छोटका के। हे अम्मा, हमें बिना न सोचत ही लहंगा लइ लेतू त ज्यादा अच्छा रहा। अरे बाप रे बाप रे, तो 5-6 हजार के आए। त का भवा अम्मा, इहे लास्ट खर्चा। अब साल भरे त्योहार एक दिन इतना न करबू त का करबू? तू तो दुलहिन दूसरे के देख देख के रान परोसी के लागत हमें बेच न हुओ। नाही अम्मा, काहे बेच न भाई? का हम सभी उनसे कमजोर रही क्या? हाँ तो कह तो जाते जाइत कपड़वा वाले के हमहीं बैठ जाइत। 2-4 महीने के हमें गहने रख ला, ला, बेच दे हमार मंगलसूत्र आई तू, ले। तोहरे ऊपर कोप होई, बेटवा के हमरे निशानी है, ते का हमें देता हूँ निकार के? आ तो का निकाल दे तो बेटवा तोहर साफ हो जाए का? बेटवा के निशानी है। साड़ी पहिरी ही और मंगलसूत्र निकार देता ही। जना बेटवा गटइया में बैठा बा। हाँ, ई बियाहे के चढ़ाए रहे का, उतारू जिन कबहुँ मरते दम तक। जा उधार ले ले ना, अगले महीना ल दे देबै। उधार ले ले, न दे तब? काहे न दे? कह देबू तबे, हम सबे कतौ केहू से उधार लेहे नाई है। पहली दइये लेत है तो केहू भी दे दे। हाँ, साल भर के त्योहार है, तो देन देही। हाँ, 500 रुपये थिमाई देहू और कुल उधार कइ देहू। ठीक बा। हाँ, ठीक बा। उ तो सोचे कि ग्राहक आवत हन, बेच ले, दिवालिया के निकाल ले, बाद में तो मिलबे करे पैसवा। हाँ। हे अम्मा, उनसे 20,000 लेहे रहू, जब टाइल्सिया लगवावत की, का कहे रहू, कब ले देबै? कहे रहे एक महीने बाद देबै। हाँ, तो ओनहु न खंजोतई। अगले महीने में पगार आए बेटवा के दे देबै। हाँ, चलो ठीक बा। जा तब लइके आवा सड़िया, चली क्या हमहू? हाँ, तू का जाबू, तू तो जाबू तो और 20,000 के पसंद करे लगबू। हमरे जौन पसंद आए तवन लइके आउब। अम्मा चला मान गई, अब साड़ी आई जाए। अबे जरा आई, एस ब्लाउज सियाउब कट कुट वाला ना, देख के इनकर फाट छितराई जाए। दीपावली के बिना इतना झमझमाब ना, साड़ी पहिन खड़ी होइ जाब, वैसा ही मस्त का लाइट जले लागे, उजरार होइ जाए। लपर लुपुर लाइट लगावे के जरूरत ही न पड़े, सड़म्फा गणिये जर जाए, मजा आए। अम्मा कब्बे के ना देखात हैं, का जनी कहाँ चली गई हैं। ए दीदी, दीदी, इनहू मोटका का जनी कहाँ उड़त जमत रहत हिन हमेशा ही। का? इहाँ आवा तनी से। का भा छोटकी, बोलाए का? ऊपरी लकड़ी रखत रहे, खाना बनवे के तैयारी करता ही। हाँ, अम्मा कहाँ गईन? अम्मा गई हैं बजारे साड़ी ओड़ी ले। अब इतना खर्चा कम भा रहा, गई हैं साड़ी लेवे। हाँ, तो साल भर एक त्योहार आई गवा, पहिनबू न का? रान पड़ोसी सब निक निक साड़ी पहिनी ही, तो तू उहे लुगरी लपेट के बैठी रहबू तो कैसन लागे? हाँ, चला, हमरे बाप का का जाता है। का चिल्लाता हुए तना के था बिदे, कवन कमवा बा? अरे, कर्जदार आ रहे हैं दुआरे, काढ़त हैं दुआर दसइया। हाँ? हाँ? जैसे सोना पाई गई, हाँ, हाँ, करत हईन। का भवा? अरे, जैसे पैसा ले रहे, आ रहे हैं मांगे। अरे, तो उनसे त अम्मा कह के आ रही, एक महीने बाद देबै, त कैसे आई गन? अब पता नहीं कैसे आई गन। अब पता नहीं कहाँ बुढ़िया गई बाटे है, उन्हें का तो पहिने पीट पड़ दई ही, सही हो जाई ही। अब केथा बिना पीट पाट दे ही, अम्मा आवत हईन, बतियाए लेबै ने। हाँ। ए, देखा अम्मा आऊ गईन। अरे माई। लइया उ सड़िया। चुप रह तू बहिनी, थक गए तो और सड़िए, सड़िए। हला ला, ई तोहरे ऊपर जमे, तोहे बिना ले आई है, एकर पूरा सेट ही बे। लहंगा। हला हो, एमे से एक तू ले ले, एक अपनो बिना ले आई। अरे, हम का करे लइके आउ, दई दे हई, पहिन ले इनकर ऊपर हाँ, अच्छा मुँह लगे। तोप दा। ले खोल ले, और ना ले खोल बतावा, धाई दे। एक के हम ले लेब, एक के हम अपने बिटिया पटाई देब। ऐ तनी देखी त। निक त बा, का देखबू? कुकुरिया से हऊ तोहरे ऊपर जम्बऊ करे। जेकर जैसे। अरे राम रे, तोहरे ऊपर ना। अरे, ई अम्मा के दे दे हे, यह नगद भी तू ले ले। ले। जा। सितारा मितारा लागबा चमकबू। एक काम कर, रहइ दे, दुनो तोहई लइ ले। हाँ, तो हे मोटका के दइ दे पहिनई। हमें जब होए तो हम लइ लेबै। तब रहइ दे ना। तोरे कहिया होए, साल भर से ये कहत होए, होए। ए दीदी, जा बताई एक बतिया, सबर रखी, सबर का फल ना मीठा होत है, जानू। आजकल सबर का फल खट्टा ही होता है, मीठा अरे चल, हमार फल खट्टा होए ना, तो हर मीठ मीठ आए। हाँ, तब का, तो तोहर फल खाई आवत ही क्या? तब का न। और ए बुढ़िया, अगर कर्जदार दुआरे आएन, हमरे भतारे का, हमरे बेटा का नाम ले तो बताइब। तो हमें लड़का बच्चा कुछ करेन त। तो एक मिनट, ए अम्मा, कहत हईन है ना, जैसे 20,000 रुपये लेके नाइट एलसी गिरवाए रहू, कहत हईन आए रहन, त एक काम करू ना, अब अगर काल ओल अइहीं, त कह दू, "अम्मा और हमार बड़की दीदी ना आई हईन, ओ सभी घरे में ना आई हईन", ठीक बा? ऐसे कह दीहू। चला, कह देबै। हाँ, जिन बताऊ हम सबे बाटी कि ना। कह दू, "दीदी हमार नैहरे गई हईन, बूढ़ा के हमरे तबीयत खराब बा।" हाँ। उनकर खटिया काटी बे, अब तब भई हईन, मर जइहीं। हाँ, तब हम जियत रहब भई देबै, बोले के सहूर सीखे। और तोहार चाल सहूर जैसन बा, वैसन एक मिनट। जैसन हम तोहार कैसे देबै? हम ना देबै। जैसन तोहार करतब बा, वैसन साड़ी लियाए है, लेके होई ले। और नहीं तो एक हम ले लेबे, एक अपने बिटिया के भेज देबे। हाँ, भेज दे। भेज चला दे। अम्मा, चला। हम तो यहाँ दीपावली में लहंगा पहिने, अब भल भैंस बच के गिर जाब, उ अलग बात बा। भल भैंस आगे के दांत टूट जाए। तोहार टूट जाए। तब का, तू तो बनावे वाली हऊ, ई तो बिगाड़े वाली हऊ। हाँ, हम बिगाड़े वाली है ना, हुई लग चाटा। कुलच्छनी लेके जा हऊ। सोआ। कुलच्छनी हऊ, 1 रुपया ना देस घर बनवावत तब के। हम देखा अम्मा केतना तोहार बनाइने आए, टाइल्स लगवाए, पेंट कराए देहे, घरे गिरस्ती में केतना ध्यान दे। हाँ, कुल के था से कर्जा ले ले। घर से कर्जा ले, बिहान भर देब ना। बन त गए एक दइया, देखे में चिक्कन त लागल है। तब का? जा देखा, जीभी से चाट लेबू। अरे राम रे। आवा। जा, ओकर धइ दे। एक पैसा के नाय होता टई है, जीभी चाट ले। एकरे मुँहे जिन लगाए, कुकुर गया है। एक ठे धइ दे बिट्टी, हमरे बिट्टी के दे दू। जात है, हम ही धइ देबै। लइके जा, धइ दे, उही रहे ले चाटू जानू नाय। अब कर्जदार रही ना, कह दे घरा में रही, घरा में ओलिवाई पकड़वाई। इन्हें सब मजा चखाइब। कर्जा ले जरा छोड़िन दही एकदम से, बूढ़ा रंडाऊ। अरे केहू बा हो घरा में? केहू देखात ना है बाबा, पैसा लेके रहा होता है तो दौड़ी दौड़ी आए रही होतिन। ऐसे देखाई ही ना, केहू जनी आई है मांगे ते। कई दिना होई के पैसवा लेहे, 10-15 दिना के टाइम ये दे रहू ना। के हया भैया, कब का चिल्लात हया है? हम चाहे जे होई, तू के हऊ? अरे हम ई घरे के पतोह हई, और के हई? पतोह हऊ त अपने बूढ़ा के भेजा, हमसे 20,000 रुपया उधार लेहे हैं, आज 15 दिना ज्यादा होई, कह रहे हैं 10 ही दिना में देब। 20,000? हाँ, नहीं त हम 25,000 लेब। अरे राम रे, तबे त कही कहाँ से कुल टाइल्स माइल्स लगवावत हईन। टाइल्स लगवावत हईन? हमसे त कहिन बड़ी बीमार बीमार पतोह। अरे हम तो एकदम टंच हई, हम कहाँ बीमार हई? तो बुलावा अपने बूढ़ा के, दे 20,000 हमार, नहीं तो हम अगर सीधी अंगुरी कइके दे आई ना, टेढ़ कइके निकालो लेब आपन। अच्छा रुका, बोलावत हई। हाँ, फट से बोलावा। हे अम्मा, चला मस्त पपीता काट के खावा जाए। अब नाश्ता में फल, ओकरे बाद लंच में फ्रूट सैलेड, ओकरे बाद डिनर में फ्रूट सैलेड ना। अब हम तो खाली काजू बादाम पे जियब। हे अम्मा, हम सब केतना रजवाड़ा के जिंदगी जियत हई ने। तब का, टाइल्स बैठवाए दू, पेंट करवाए दू, इतना मस्त लागता। दुलहिन, ई कुल तोहरे वजह से बा, मन कहता हार चढ़ाए देत होई। हाँ, नीक लागत आटई है। हाँ, हाँ, नीक काहे के ना लागे? तोहार दामाद आई बैठा हन बहरवा। तो बोला लिया, वो नहो काट के दे खाए। हाँ, बोला लिया हई ना, जैसे पैसे वाले है, हउ आई हैं, जानू। अरे बाप रे बाप, कह दे ना आई हैं, बूढ़ा गई हैं नैहरे। हे छोटकी, जाए के कह देना, हमार दीदी चली गई हैं नैहरे, अउ अम्मा बुढ़ाई बीमार होई के मरई अटकी हैं। उनकर बहुत जोर पेट पिराता। हाँ, हॉस्पिटल में हैं, कह दे। ओ, अच्छा। हाँ, सुन ना, बाहरवा से दरवाजा बंद कर कुंडी लगाई दे। हाँ। जब चला जाही त हमसे इशारा कई दे, हम सब चली हो भाई। हम बोला लिए। हाँ, हाँ, हाँ। ठीक बा। वाह, छोटकी। हाँ, हमरे में वो लगवा दू टाइल्स है ना। हाँ, लगवाई दे भैया, हाँ, ठीक बा। जो, जो, जो। अम्मा कैसे इज्जत बचाई, का गटइया ना दू काटता। अरे मोरी माई, का फेंका, कितना गड़ा ताटई है। चोकत चाकत। जा छुड़िया लेबू तब तो काटब, कैसे ही समय खाबू। अम्मा, टेंशन भा बा वैसे ही। छुड़िया, पहले जाए दे ओका काजा ले हऊ जी ऐसी। अब भाई कहाँ बा जवन दे भाई। हाँ, जाए जैसे एक दाई दू दाई हटाई देबे, चला जाइही, ओकरे बाद तीसरे दाई अइही तब दे देबे ई 1500। तब का? अम्मा एक तो पायल बेचे रहू, 54,000 रुपये भरा सोफा लै ले, कहाँ बचा पैसा वही ना? एक तो साड़िये वाला उधार ले है, 5000 के तोहार लहंगा और 2-2 हजार के ओकर साड़ी, हमार साड़ी, 7-8 हजार कुल इहउ होइ गया बाबा। ई कुल तोहरे वजह से भवा। छोड़ा अम्मा, पपीता काटा तू। कैसे काटी? छुरी लियाबू कैसे ही? ऐसे फोड़ दे क्या? नहीं, लेके आवत है, लेकिन बाहरे ना जा। नहीं, बाहरे जिन जा, जाए दे ओका तब जाऊ। हाँ। पता नहीं ग कि न्याय, छुटकी से पूछे। हे भैया, हमसे कहवाइन है ना बूढ़ा कि कह दे पतोह गई बा नैहरे और हमार तबीयत बहुत खराब बा, लेकिन बाहन घराई में जाने घुसुरी हैं दुनो जनी। तो तू टेंशन जिन ला, जब तक अइही ना तब तक हम ई मोहार घेर के बैठा रहा। अरे बैठा जी, ऐसे ना निकलही उन सबे, आवा हमरे संगे चला, हम कह देबे उन गए निकल जाई, तू पकड़ लीहे। हाँ, ना, चला, हाँ, चला। आवा, चला। हे भैया, आवा, आवा। ए दीदी। हाँ, गएन। हाँ, गएन, आवा, आवा। चला, अम्मा, गएन, गएन, आवा। अच्छा भवा, चला गवनी बहुरा। गएन, गएन, वाह, वाह जात हन। कहो, जब लेके रहा, तब तो रोवत कि आऊ हमार पतोह बीमार बा। दुनू पतोह तोहार कूदत हइन, हेत्तत के जीभ बाहर रहू, अउ देख भत घरे में घुसुरत हऊ। अरे भैया, लेहे रहे, दे देबै, एक महीने के बाद कहे रहे, तोहे अगले महीने में बेटो के पगार आए देबै, तब से तू आज वही दौड़ा आया। अरे बिना पैनी के लोटा हऊ का, कहे रहू 10 दिन हम दे देबै, आज 15 दिन होई, हमार पैसा लिया बता। हे या सामने त्योहार आए, हमरा लड़किया बच्चा हन कि हम चलब तोहे पैसा बांटब। अरे भैया, तोहार गोड़ धरत है, साल भर के त्योहार, एक चिक चिक जिन करा। हाँ। रान पड़ोसी सुनही त का कही? रान पड़ोसी चाहे जवन कहे, दूसरे के देख के दांत लगावत हूँ, तब ना सोच तू। 20,000 दे, माँ 25,000 अब्बे लौटावा, नहीं कि हम चलते धरना दे बैठा। कुल एकरे वजह से भवा है, ये पठाए रही हमें कर्जा हाँ, तो ठीक बता, त जब तक पैसा दिहू, त पतोह लइ जाओ, चला हो। अरे, ऐसन कैसन करत हा? पतोह लइ जाबा, चला, हम बैठत है, तोहार गोबर पानी करब ना तब से। बुढ़ापा लइ जाए का करब? ई लागे हमें झुमका झुलनी जवन हो, आटत बाटत दा, हमार 25,000 भरे झुमका झुलनी न देबे, चला, तोहार लादी पोछब, बर्तन माजब, गोरू खियाउब, तोहार कई देबे, चला। आजकल भलाई जमाना ही ना। आइन त कहिन, "हे भैया, हमार पतोह बड़ी बीमार बाटे, हमें 20,000 रुपया दे।" हम कहे, "मर गया, दे दे।" झूठ बोल बोल के हमसे लेहे रहे। वाह, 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 अब मजा आवता। आज देखेला पेंट ओंट कराइ लेहे हैं, बप्पर बप्पर टाइल्सो लगवाइ लेहे हैं। एकदम सड़म्फक नहीं, टू कॉपी बनवाइ लेहे अपन घर। हाँ, कर्जा लइ ले, कर्जा लइ ले, टू कॉपी बनवाइ लेहे। दूसर केहू जहाजी से उड़े, तू उपड़ौरे पे चढ़ा। हे छोटकी, तै सही कहत रहे रे, आन के देख के आपन न गोड़ सोड़े, हम नाइक मर जाए। हम तो कुल सहिए कहत रहे दीदी, जब तू माने हो तू तब न। हाँ, तो जितना चदर रहे उतना ही गोड़ फैलावे, ज्यादा फैलेबू जड़ाई जाए ठंडी आओ। अब भैया तोहार हम पूरा पैसा लौटाए देब। भैया सैया ना आए, पैसा हमार आज ही चाहे। अब हाँ। का बताई देहू तू, का बताई देहू तू तब से? एक ले जा अपने घरे पकड़ के। अरे राम रे राम, हमारे जैसे घरे मांगा ही अब तू अपन तोर भतार हन का बताई दे गाँव में आवा। ई कुल हम चाल तोहार तीनों जने के समझे है कि आपस में लड़बू और हम चला जाब चुप मार के। हम अब हाँ थाना जाते हैं, अब हम पुलिस लेके आवा। का करही अम्मा, जा तू तब से गोबर सोबर पाथू। हम पाथ देबै। अब ये नहु चलाई, ये अपन हिस्सा ना दे हैं, पैसे तो कराई घरे में। तो हमरे घरे में कराए हऊ, जब कराओ तू तो जाइत। चल भैया। जैसे लेके अच्छा, चला। वैसे दे के लेवा करा। चला हो तो हूँ। जा। चला। वाह, वाह, वाह।